पैसा कैसे ले ऐसे? हम एको रुपया ना लीन ही, पूछ ले, एको रुपया ना लीन ही हम। लेहे हाँ, पैसो लेहे हाँ, और सामानो लेहे हमार। केथा बिना ले रहे, ओका बताओ पहले तो। अरे यार, सामान ले, खाओ भी नहीं लेते नहीं हमसे। अरे, कौन सामान लेहे हाँ? चड्ढी। चड्ढी? हाँ। तो कहे रहे कि ना हम कहे रहे? कहे रहे तो कइ लीन तो का भवा? अरे काहे तू लइ लेहा? अरे हम लइ लीन है। कैसे लइ लेबे? औकात में होइ जाए, अपने बताइ देत ही। तू अपने औकात में होइ जा, समझे कि नहीं? हम खरीद के लाए रहे अपने पैसा के। हाँ, तो जब हम यूज कइ लीन तो का दिक्कत है तो? ऐसे कैसे यूज कइ लेहा? हमका हमार दे बस ओकर तुरंत। बताई कैसे करे है? हाँ। बताई? का बतउबे तू, हैं? ए, देखा, नोटा दबाऊ, चाहिए। भाई, तो भले लेकिन कुछ कहीं ना पूछे, जान ले। का कहे हमका? भैंस, भैंस, भैंस। गदहा, ते गदहा, गदहा, गदहा। पहले ते हमार दे बस, हम ना जाने। ना देब हम आऊ। कैसे ना देबू? हाँ, कैसे ना देबू? अम्मा! बुलाओ अम्मा के, बुलाओ, बुलाओ, हमहू बुलाओ। का करे मारता है तू? हमार चाही बस, हम ना जाए, हम खरीद के लाए रहे हैं। ना देब, ना देब। काहे ना देबे? अब की ना मारे बता देता नहीं। अम्मा! ले, ले। तू जौन आता है, तुम औरत। कुछ ना के भैया, भैया हम कुछ ना के, हम कुछ ना के। हमार कपड़ा फाड़बे? तो का बा, हैं? का बा भैया? अरे यार भैया, कैसे फाट गया यार? कैसे फाट गया? हमार अब यू बुलशर्टो चाही ना, हम बता दे। का? हमार बुलशर्ट लाइ दे बस। ई सब का बा, ई सब? का बा देखी? अरे बचाओ, बचाओ, मारता है। तू जौन होता। जाओ दे, ये निकुल गया बस। रुक बे, गोड़ पहले के नीचे हो जे तो मारी तोका। हमार चाही बस, बता दिए तहीं। हम तोहका ना देब, बता दे। का हुआ, इतना झगड़ा करता के? अरे यार, हमार सामान ले ले, हम कहते हमार दे दे, बस हम ना जाए। ना देब अब तो ना देब, ना देब, लौटा के मारे, हाँ, ना देब। अरे कौन सामान है बताऊ बे? हम अबे ना ऐसे ना बताओ यार, अब आज फैसला होए बस, हम ना जाने। बोलाए ले, जेका बोलाए, कोई कुछ ना कह पाऊ बे, ना देब तो ना देब। हम कहते भैया पंचायत इकट्ठा करा, आज पंचायत फैसला होए, नहीं तो इनका हम सब मार डारब आज। ए, मारा पीटा ना देखा, पंचायत हम इकट्ठा कर देते, चला वहीं आमे के पेड़ के तरे, वहीं सबका बोलाओ तो जो न्याय के बात होए, न्याय होई जी। हाँ, चाहे जौन कइला, एक ना देब, ना देब तो ना मारा फटबे तू एका जान ले, वही पंचायत बात में। का होनी है यार? देखा, मारे की बुसट फाटिन जा, अगर और तेज मार देब ना, मूड़े सूड़ फाट जाए। हाँ, देख ले, बुसट उसट सब फाड़े। शांत रहो, पहले चल पंचायत को हुआ तो भाई समझ में आ गए सब। चलो बताओ तू, चला। आज के बाद हमसे यार विजय ने बतावा देत है। सरपंच जी, एक बहुत बड़ी समस्या किया है। कितनी बड़ी है हो? एक मेहरारू बहुत मारत है का। बहुत मारत है? हाँ। को तो है, मेहरारू पढ़ी लिखी है का बहुत? हाँ। तबे मारे खात है। गरीबे घरे में शादी किया तो हमेशा खुश रहते हैं। जब पढ़ी लिखी प्रणाम सरपंच जी। प्रणाम, खुश रहा। जब पढ़ी लिखी मेहरारू लाया भोगा फिर वैसे। अरे, ए, शांत रहा ना, एक हाथ मारा दोनों जन ना। चलिए, आ, यार, ये सरपंच के इधर चल। सामने, अरे, मारे दो कंटा। इधर चल। का बे, गाँव में इज्जत है ना, बात तरीको है? आहे सरपंच जी, आहे। साले, हमरे रहते हुए सामने लड़ाई करता है। आवा। ए! ए! ए सरपंच जी, इन्हन दोनों को पता नहीं कौन बात होती है, वह हुआँ लड़त रहन बहुत। ए, तो भाई हम दोनों ही नहीं ठोंकब। और एक बात, हुआँ जाए के हम पूछे तो हमका कहत है, ऐसा ना बताउब, पंचायत बटोरे तब बताउब हम। का बात ये बता? सरपंच जी कह दे पहले हमका हमार पैसा दें या तो जौन हमार सामान ले ओका दें बस। ना देब, जौन करे को कइ ले, ना देब। कैसे ना देब? अरे, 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 ए, पकड़। कैसे ना देब, हाँ? अरे तो भाई देब पट्ट से सही हो जाए बे। चला हम पकड़े ही, अब बोला। बोल अब तू बोल, मुँह बताओ खोल। का बात ये है? पैसा कैसे ले आए ऐसे? हम एको रुपया ना लीन ही, पूछ ले, एको रुपया ना लीन ही हम। लेहे हाँ, पैसो लेहे हाँ, और सामानो लेहे हमार। केथा बिना ले रहे, ओका बताओ पहले तो। अरे यार, सामान ले, खाओ भी नहीं लेते नहीं हमसे। अरे, लेते कौन सामान लेहे हाँ? चड्ढी। चड्ढी? हाँ। ई का चड्ढी लेहे अबे? हमार चड्ढी पहन ले आए। कबे ही बिना झगड़ा करत रहे हुआ? अरे, कल तो नहाए चड्ढी उतारे ना लेके है यार। छोड़। ए, एक आवारी एक दाने कइयो दाएं पहन चुके न हमार। अरे यार, देखा सरपंच जी, हाँ? यही बात हुआँ पूछत रहे, नाय बताए न, नाय। अच्छा। अभी भरी पंचायत में कौनो जरूरी है, आप बेइज्जती करावे क्या? तो हमार चड्ढी दे, बस हम ना जानी, हम जाए जिसे। और देखा था? बुइछट हमार फाट डाइन। चड्ढी। अरे यार, तो चड्ढी घरे दे के ही एकर नंगा करवाइया है तू। तो हमारे बुइछट जौन फारे हैं, ई सब का हुआ, ई सब? का करे लड़ाई करे है? लड़ाई करे तो हमार चड्ढी दे देते, हम कहते ही उसने। ला, ला, भियान उतार दे, चला। हाँ, भियान दे दे। ना, भियान हमका नहीं चाहिए, अब हम इनके पहिनी चड्ढी न लेब हम। हाँ, तो हम लाई ले, फ्री में मिल जाए हमका। जा। तोहरो तो पहिनी चड्ढी ले रहन, तू कैसे न लेबे फिर? अरे, रुक रे। पीछे हो, पहले पीछे हो। ना, पहले बताओ। पीछे हो। हम ना मानब इस तरह। एक हमारा पंचायत को करता है, उलगन। पीछे हो। एक हमारा पहले। पीछे हो पहले। हम ना होबे। छोड़ो का। हमारा पैसा दे या तो चड्ढी, हमका चड्ढी ना चाहिए, हमका नई चड्ढी चाहिए, हमका बस। ए, चुप पहले। सुन पहले। एक नई चड्ढी दे दे, बात खत्म। हम ना देब, यही दे। नई चड्ढी चाहिए हमका, हमका ई नई चड्ढी ना चाहिए, पहन ले यहाँ। अरे, ई पहन ले यहाँ, क्या फाट गया है का? फाट ना गया, जूठ हो गया है। कबे चड्ढी कहाँ जूठ होत है? अरे यार, हमारे काहे में पहने नहीं फिर। एक चड्ढी इनका दे देबे बस। हाँ, ठीक है भैया, भैया नहीं ले आओ, हम पहन के दे देब। पहन के ना चाहिए हमका। इनका हम मान रहो। छोड़ब ना। बता, आए बताओ। छोड़ रे। हमारे बुइछट चाहिए। हमारे बुइछट चाहिए। यो घर रहो, दोनों घर रहो, हमको बताओ। अरे यार, सरपंच जी। घर रहो। अरे सरपंच क्या करे? भाग। कांटा, कांटा चौंक दी, हमरे ठेल दू। हाँ भाई, इनका हम बताओ। ओ, ऐसन तोरे सामने पंचायत होए? ओ जना। चड्ढी बरे लड़ाता है। सरपंच जी, तो हाँ, बैलू खत्म हो गया है आजकल। हमका बनाओ सरपंच तो बताई भाई, दो दो पड़ाका दे हो या मनई ये सब जने। दो दो पड़ाका नहीं, पड़ाका तो ऐसो ले सकत हन, मेला आया है। पहले सुना, हाँ। तो ओकर चड्ढी हम दे, बात ही खत्म कर। अच्छा। चल निकल, निकल। भाग हियाँ से। बुइछटो ही। बुइछटवा लड़ाई में फारे यार, का ओका सरपंच जी लाई देंगे? बुइछटो उनसे देवाई दे। हियाँ से भागता है, काम होइए बस। ठीक है। सरपंच जी, हाँ? युग न्याय कराए दे, तलाक चाहिए। तलाक चाहिए? हाँ सरपंच जी, बहुत मारा थी। का मैटर है एके सरपंच जी? साले, और सारी लड़की से बियाह कइले। अरे पता ना रहन सरपंच जी, किस करिए। शादी करे में रोज मार खाते हैं रोज। तबे भाई, हम लड़की हो एकदम स्मार्ट, अब अपना यहाँ जैसे का कहती बिलारी के मुँह हुआ है, देखा था बिलारी के मतलब मुँह हुआ है। पहले नीक रहनी है, अब होई हुआ जब मार खाता है। रोज मारा थी, देखा था पथराई गए अब एकदम। सरपंच तो है न्याय करे, और जब लेके आया तब तो नहीं कहे सरपंच हम लाए मेहरारू। हाँ भाई, तब तो ना पूछे। कहा था सरपंच, हाँ। आपन हाथ हमरे ऊपर रख दे, हम जाब न्याय क्या हो बिक्री करे। अबे। तोर मुड़े में बार नहीं है। ई बताओ, मतलब, केथा से मारत? झाड़ू, बेलना, जौन पावत, सबसे मारत है। चला, शुक्र है, झाड़ू बेलना से मारा जात है। अगर कंचित हाथे से मारत होत, तो यार, मजा आवत होई ना, लेकिन। काम होइए। ठीक है, सरपंच जी। आओ, चला। तो नमस्ते भैया रे, आप सबका वीडियो कैसे लाग, कमेंट में बताइए, और जे नए हुई चैनल सब्सक्राइब कर लीजिए। हमका पता है जाई कमे मजा आए होए, लेकिन का बताई, मार खाए बहुत ही। बुसट भाई फाट गया है रियल में। बुसट सही सही फाट गया है। सुना, हाँ। आज क्या तारीख है? 26। 26। तुरफान के इंतजार करा, उड़ के आए रहे, ले ले। कपड़ा हाँ। उपड़ा, चड्ढी मिल जाए तो होगा। ना राज, अब हमका नई चड्ढी चाहिए, हम जाते ले, हे, चड्ढी से लायक नहीं दे रही। कमन चड्ढी? हमारे वाली। होइ गया, जौन जेके होइ गया, होइ गया, सब ना मिले कुछ। ठीक है भैया, हम तो इनसे चड्ढी नहीं लेबे, मिलब अगले वीडियो में, बाय बाय। देब अब ना हो।